रुको जरा। छोटू, कइ पढ़ा था? नौमा। इंग्लिश आवत है? हाँ। चल अच्छा, इंग्लिश बोल के दिखाओ। No fucking, no fucking, fucking. हे भगवान, आपके लिए करोड़ों साल कितने हैं? एक सेकंड के बराबर। तो प्रभु, करोड़ों रुपए? एक फूटी कौड़ी के बराबर। तो प्रभु, मुझे एक फूटी कौड़ी दे दीजिए। क्यों नहीं, रुको एक सेकंड। मिस्त्री, लिया चहिया पी लिया जा। भैया, कितना पढ़े बाट्या? 10वाँ पढ़े ही। मिस्त्री, अगर 12वाँ पढ़े होते तो आज सरकारी नौकरी पक्का लाग जाते। अरे, हम तो 10वाँ पढ़े तो मिस्त्री बन गए। जौन मसलवा बनवता है ना, वो बीए एमए पास करे है, वो भी लेबराने करता है। जेपी भाई यार, आज एक ठी कोनो शायरी सुनावा। हाँ, हाँ, सुनावा यार। तो अर्ज है संगम भाई। वाह, वाह। नदी में नहाने वाले, समुंदर में नहा के देख। वाह, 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 क्या बात। नदी में नहाने वाले, समुंदर में नहा के देख। अबे, हाथ में लेने वाले, कभी मुंह में लेके देख। हे भगवान, आपके लिए करोड़ों साल कितने हैं? एक सेकंड के बराबर। तो प्रभु, करोड़ों रुपए? एक फूटी कौड़ी के बराबर। तो प्रभु, मुझे एक फूटी कौड़ी दे दीजिए। क्यों नहीं, रुको एक सेकंड। काट देहा? हाँ, हाँ, काट देहेन। काहे काट दहा है? काहे काट दहा? बिजली के बिल ना भरबा त काट देबे करब। का बिजली तोरे बाप के आय? बिजलिया तो हमरे बाप के ना आटे, पर जमीनिया हमरे बाप के आय। अगर निचवा उतर गया ना, तो गड़िया में डंडवा डाल देब कि तरवा पकड़ पकड़ चला जाए सीधे। उतरा, उतरा, भोसड़ी उतरा। चलिए, यहाँ का निपटाए दिया, दे दी। नहीं तो आदमी बड़ा खतरा होई जे हमरे साथे। कैसे भैया? हाँ भैया। मुँह कहाँ लग जाता है? अरे यार भैया, कल रतिया कहीं सोवत रहिन यार, हमार मेहरारू रतिया कहीं 11-12 या जैसन बजा, वैसन यार ड्रमवा पूछत यार, कहाँ बा ड्रमवा यार? हम तो यार आदंक गइन। अरे पूरी रतिया हमरे नींद नहीं आई। यही तन हम कहें ऐसा करा, बिहान का भिनसार उठते पहले न हमार झंझटे खतम कर दी सारे का। ये एक तने का बेचे ले जाता है यार, 100-200 रुपये कहूँ मिले ग्राहक बेच दी यार हम। सही भाई बतिया कया, हमहू जाते चलो नम बहावे आज। और जी भाई, का हाल यहाँ है? फिर ज्यादा बैठ चलो, अगर करिया कहता पूछे पूरा। अबे यार, बड़ा पागल आदमी का हमरे हाथों में मैल जमी है यार। बात मैल जमी, डिस्टर्ब ना कर, वीडियो देखत ही बे। अबे के वीडियो ना देखा था अबे? धीरू धमाका 5505। अबे यार, अबे वीडियो बहुत तगड़ी लागत है यार। एडिटिंग देख ले, बता गांड फाट जे। गांड फाट जे? भगवान, शादी होए कि ना होए हमार? ना, तुम लोग का नाम नहीं। भगवान, देखा जा हमार नाम है कि नहीं नाम है। अरे भाई, तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है। ई का होई? बाजारे में बहुत सस्ता बाटे, इकट्ठे उठा लाइन है आज। नहीं, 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 एका ले जा, फेंका, चल फेंका, एका ले जा बाहर। गेहूं रखे का है? गेहूं? हाँ। अरे नहीं, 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 गेहूं बोरिया में रखा जे, ड्राम में ना, बिल्कुल एको ड्राम घर में रखे। चल ले जा, फेंका, तुरंत फेंका, फेंका, ले जा, फेंका। चला कहते हैं, चला बहाइन देते ही। भाई। हाँ भैया। सिगरेट ना देस। अबे साले, हमारा नाम नहीं बताया, का ओका? बताए हैं। का कहिस हे? वो कहिस हे, वही मादरचोद का भेज। ड्राम ले लो, ड्राम ले लो, एक पीस बचा, ड्राम ले लो, ड्राम ले लो, ड्राम ले लो। अबे, एका सारे ड्रमो वाले के यार समझाए दी। ई सारे भैया केस होइ गया है, ये अबे सारा ये कईयो केस और कराए। रुका सारे तुका बताई। ए ड्रम वाले, रुका यार तो। हाँ भैया, का भा? का सो, अबे एक केस होइ गया है, तू का चाहता है? पूरा मौजो छिन्न होइ जाए, पूरा देशो छिन्न होइ जाए। ड्राम ड्रूम उठावा और तुरंत तुम्हारे सीधा अपने कुटिया निकल ले, जहाँ तो टिका हुआ, तुरंत भागा यहाँ से। चला भाई, कहा तो यार चले जात ही फिर। अब भाई हमका तसल्ली मिली। अरे राम राम। लड़की तो हमहू पटा ले। लेकिन का करा, मुँह गाँड़ दुइनो करिया बा। कौन है रे? मादरचोद, मारब धुना जीबा तोहर बहिन।